पूड़ी ना खाए, कि कचौड़ी ना खाए। हाँ बहिनी, आए सनिन्ना गुड़िया आई है, तउन हुआँ खाओ पिया मौज मस्ती करा, तउन शरीर का देखा त कुछ खाबे न करा। परहेज, वह डाइटिंग साइटिंग करा करा त करे करा जीवन भरी, कबो खाएन का ना पाओ। फोन आइगा बहिनी कहू का, देखा बतियाइ लई तब खाई। Hello, hello, hello. अरे दीदी बोलित है मोटका तुम्हारी। हेलो दीदी नमस्ते। अरे दीदी, रक्षाबंधन में आए रही कि नहीं आए रही बम्बई से गाँव? अरे दीदी, बम्बई में मौसम का हाल कसा है? अरे दीदी, वही दिन अम्मा कहिन ना है हमसे कि बम्बई वाली दीदी आई है सनिन्नन मइहाँ। अरे, अरे, हाँ, मोटका, हमका बोले तो दिया है, एक्कै सांस में यहाँ पूरे सवाल पूछ लिया हो का? अरे, सबका ठीक है, मौसम का हाल बम्बई में ठीक है। आ सनिन्नन रक्षाबंधन का हम आई रहन गाँव, अइहो कि नहीं हो राखी बांधे? अरे भक्तू दीदी, हम तो अपने नियरे रहित, कौन हुआँ दिल्ली बम्बई में रहित, हम तो उबे करब, हम ना आई तो के आई राखी बांधे भैया के? अच्छा दीदी, अउ बताओ राखिन का का प्लान है? साड़ी वाड़ी खरीद ली हो, शॉपिंग वॉपिंग कर ली हो? मोटका, हम साड़ी खरीद लीना, राखी खरीद लीना, खाली मिठाई रहि गए ताजी ताजी लिए खातिर। जब अउबे तो वही दिन खरीद के बम्बई वाली मिठाई लेके अउबे, सबसे महंग मिठाई। और राखी मोटका सोने के राखी बनवाएन अपने भैया खातिर, अब की सोने के राखी। सोने के राखी? ई का सोने को राखी बने लागी दीदी? अरे हाँ मोटका, 15,000 के राखी बनवाएन है। अउ का मोटका, तुम तो वह ले अइहो 10-20 रुपया वाली धागा वाली राखी। जाई, जाई, अब यही लग गए, यही लग गए, बूढ़ा से पैसा मंगबे, आ हमहू जाबे सोनार की दुकान, सोने का राखी खरीदे। हमरे मनसवा का कमाई धरती बूढ़ा, अब दिए हमका 15,000 रुपया। तो का करी बनवारी के अम्मा, बहुत परेशान, बहुत कचानी है ना इस समय, बहुत, बहुत कचानी न अपनी बहुरिया से कचवाए है। नहा के डारी दई धोती राम दिया बहिनी, छाँटे ना, अगर हम 50 बार ना कही कि हमार कपड़ा लत्ता छाँटी डारत। और अगर बनवारी के अम्मा हम छाँटे लागित, तो इहउ ना कही कि रहे दियो अम्मा, हम छाँटी धोए ले आबे। खैर, एक बात बताई लल्लन की अम्मा, अरे हमार तीनी पतोह है, मोटकी पतोहिया, आ जुल्फाही घुघुटाही, तीनी, तीनी बहुत नीकी है। कपड़ा लत्ता त कहियो हमका कहाइन का नहीं परा, जब से उनका तीनन का बियाह शादी होइगा, जब से ई नहीं बोले का परा कि कपड़ा लत्ता छाँटी डारो। हमका त फिंचई नहीं देती, बिल्कुल हाथै नहीं लगावे देती। बहुत नीकी बहुरिया हमारी है। और चाहे जब होई, चाहे जब होई लल्लन की अम्मा, हमारी पतोह तीनों, तीनों ये पूछा करिहैं अम्मा, गोड़ दबाई दई, तेल लगाई दई, कहाँ पीरा पिथा है, सब पूछा जांचा करती टेम टेम से सब कुछ। और टेम टेम से 12 प्रकार का व्यंजन बनाए बनाए देती। कब्बो हमका मतलब कहे के तो परतै नहीं न, तनी नीकी हमारी बहुरिया है। अब मोटका पतोह के तो बातै अलग निराली, उ तो बहुतै समझदार है, बहुत। बूढ़ा, खाली समझदार कहियन से काम ना चली। हमका लाओ 15,000 रुपया। हाँ? मने काहे बीत के बोल बोलत मोटकी, तोर जबान सीधे नहीं चलते। अरे जौन कहे के हुआ सीधे मुँहे बात कर, काहे का चाही तोहिका 15,000 रुपया बोल। अम्मा, 15,000 रुपया दिया, हम सोने का राखी ले आबे अपने भैया खातिर, सोने का राखी। सोने का राखी? अउ कब देखे रहे मोटकना भैंसिया, अउ सोने का राखी, सोने का राखी बंधिया अपने भैया के। को ज्ञान दे दिहिस तुमका कि सोने का राखी 15,000 के बांधे का? बूढ़ा, एक बात बताए दे, तुम पहले ई बताओ हमका 15,000 रुपया देतु है कि नहीं देतु है? जौन झिनकुआ के बापा अबकी सैलरी भेजिस 12,000, उ हमका दे दियो, 3,000 हम जुगाड़ कर लियाबे कहूँ से। कहे हो बनवारी के अम्मा, तुम तो बतायो रहे कि हमरी पतोह बड़ी समझदार है, आ इनकी बातन से अस नहीं लागत कि बहुत समझदार है। ललन के अम्मा, तुमसे तो हम बाद में निपटब, पहले अपनी पतोहन से तो निपटी लई। एक बात कान खोल के सुन ले रे मोटकी, जौन रुपया तनख्वाह भेजिस बनवरीवा, वो हमार बेटवा भेजिस हमार। बाद में तो मनसवा, पहले हमार बेटवा है। आ इहो कान खोल के सुन ले, रुपया तो हम न द्याबे तोहिका, अपने बैंक में जमा कर लीना है। आ सोने का राखी बनवावे खातिर रुपया न द्याबे। अतनी बड़ी अमीर जादी रईस के बिटिया ना है, अतनी बड़ी रईस जादी का बिटिया हुआ तो जाके अपने मैया बापन से मांगी ले सोने का राखी बनवावे खातिर रुपया। चली आई बड़ी सोने का राखी ले जाए अपने भैया खातिर। और अतनी बड़ी दीनदाता बनती सोने का राखी बंधवाए, जा जहाँ से मन हुआ जहाँ से रुपया लाया और बनवाए ले राखी, कमाए के ला तो पता चला 15,000 रुपया कसा आवत ही। तो ठीक है बूढ़ा, रहा चैलेंज, हमारी बात तुम सुन लियो। अब तो अपने भैया के हम सोने का राखी बंधबे तो बंधबे। अब जा रहन हम काम करे, नरेगा में काम लाग, प्रधान से कहबे कि हमहू का काम दियो। देखे बहिनी, आजकल पतोहन का ज्यादा बड़ाई ना करा का चाही। छोटकी, ए छोटकी, ए छोटकी मझिली। अरे का भवा बड़का जानित है। आ झिनकुआ का बप्पा, अब की ई महीना का सैलरी 12,000 मिली, आ बुढ़ंचा को दीस, बुढ़ंचा बैंक मा जमा कर लिहिन, आ उनसे कहिन कि 12,000 रुपया निखरवाए के हमका दे दियो, हमहू सोने का राखी बनवाए ले अपनी भैया की ताई। त बोली का कि जाके जौन मन हुआ जौन कर लिया, जहाँ मन हुआ जहाँ से ले आ रुपया कमाए के, तब बनवाओ अपने भैया खातिन राखी। त हमहू आज मानब ना, बुढ़ंचा का बात का औकात ही देखाए के हम रखब। हमहू जा रहे नरेगा में काम करे, और जब तक 15,000 रुपया इकट्ठा ना होइ जइहैं, जब तक हम मानब ना, चाहे जे दिन हमका नरेगा में काम करे पड़े, सोने का राखी बनवाइन के लइके जाबे बुढ़ंचा को देखाए के। ई बात है तो जिज्जी ठीक है, फिर हमहू सोने के राखी बनउबे, हमहू नरेगा में काम करबे। चलो, चलो तसलवा ले लियो, चलो बड़का जिज्जी, हमहू अब की सोने के राखी बनवा के लई चलबे। चलो, चलो हमहू चलबे काम करे, लड़का बच्चा संभाले बुढ़ंचा। बुढ़िया कै बोली सुनि आवै ना अंगाई, नरेगा मा चला रुपया कमाई, नरेगा मा चला रुपया कमाई। बुढ़िया के बोली सुनि आवै ना अंगाई, नरेगा मा चला रुपया कमाई। हो बूढ़ा का बोली ना हमसे सहाई, नरेगा मा चला रुपया कमाई, नरेगा मा चला रुपया कमाई, नरेगा मा चला रुपया कमाई। चले रहा बड़का जिज्जी, चले रहा हाली हाली। अरे बहिनी, गरवाए गइन चलत चलत। इतना काम कबो नहीं करेन, मारे झनका के, मारे झनका के चली आन बूढ़ा कहे पइहाँ। हे बहिनी, बहुत गरवाए गइन, लागत है ठे फेंक दई, अब फेंक दई है ठे, चुप्पे से उताई। अरे बचाया जिज्जी, ऊंचा खाली है चढ़ाई पइहाँ, चढ़ाई पइहाँ ऊपर फेंका था माटी, ई नहरवा में नहीं फेंकी दिए के, तो नहर आया है खुदा था, इमे नहीं फेंकी दिए का, नहीं तो ठेकेदार चिल्लाबो करिहैं बहिन। ऊपर फेंका ऊंचा खाली में पाँव ना धरे, नहीं उल्टी जाई हो। हरिया भगतू बच्ची, मारी हम होई गन परेशान, माटी ढोआवत ढोआवत ही है, नहीं तो चुप्पे सौतावा जाए बैठ के ठेकेदार का। हरिया बड़काई जिज्जी, ई भी इतना बोलो, ठेकेदरवा ई ठे बगलिया में ठाड़ है, ई ठे सबका पैसा बांटा तो सुनत है, सब मेहरिया देखा पैसा लिए लागी, सबका काम खतम, हमरे पंचन का बचा है। बड़काई जिज्जी, संभार के माटी फेंका वैसी ऊपर, हमहू पंचे ई पाछे पाछे फेंक देता, हमहू पंचे पैसा लीन जाए ठेकेदरवा से। अरे बड़काई जिज्जी, संभारी के, संभारी के, तुम्हार तसलवा खसका जात है बड़काई जिज्जी। हो जिंदगी रेगा होई गई नाई, जिंदगी रेगा होई गई नाई, करके नरेगा कई कमाई, जिंदगी रेगा होई गई नाई। हो जिंदगी रेगा होई गई नाई, जिंदगी रेगा होई गई नाई, कई के नरेगा कई कमाई, जिंदगी रेगा होई गई नाई। हाँ, बड़का जिज्जी माटी वही पार फेंकी दिया, फेंकी दिया, सौताई लीन जाए, बहुत थकावटी लाग, बहुत शरीर पिराए लागी, कमरी करिहाँ हमार टूटी गवा। अरे मोर माई हो, करिहाँ अरिहाँ टूटी गवा।